छूट जाई। आइत है अम्मा, आइत है, ती यहाँ कुर्तवा परस करित रहन, हम कहन परस वरस करके पहिले तैयार होई तो आई। अब का करे बेटा, बेटारन का छोड़ा तो नहीं जावा जात कि जाए बम्बई अम्बई दिल्ली कमाए जाए, महतारी के जियरे जुड़ाई जात सुन के। मुदा मजबूरी है, हियाँ गाँव में हियाँ कहाँ काम धंधा रखा, कहाँ का करिहैं, हियाँ खेती बारी हमरे इतना ज्यादा नहीं ना, अपन कमाए लेइहैं, कमाए कमाए अपन जौन है कि लड़िका बच्चा पालें सियावें, अपन बियाह शादी करें। ओ मेरी मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, उनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे वाह मोटकी पतोहिया, गौने तो बढ़िया बढ़िया निखारिया है। अरे सासू अम्मा, लिया अच्छा खाना वाना खाई लिया। अरे नाही पतोहिया, आज हमार लड़िका बम्बई जात है, आज हमार खाए पिए का मन नहीं करता है, समझ गई? जा रखी आ जाए, अब हमें एक दो रोज खाना घुसी ना, जा रखी आ जाए, हमार मन नहीं करता है। जा रखी आ जाए, बिल्कुल नहीं खाए का नहीं मन करत है, जही मन करी तही मांग ले, अब जा। अरे सासू अम्मा, अरे लड़िका आही परदेस, जा खुशी खुशी राजी राजी पठाई दियो, आ उहाँ खाए पिए का, उहाँ कब तक भूखी बैठी रह? लिया खाओ कि ऐसे ना चले। अच्छा चल पतोहिया कहा त ला, अच्छा दुई कौर खाइन लई फिर। खा ले, खा ले सासू अम्मा, खा ले, देवर राजा तैयार होई रहे, जइहें खुशी राजी से पठाओ, अपन जौन है पूड़ी पराठा अपन देवरनियो बनाए दिहिन सब। आए गए अम्मा तैयार होई के, चलो चली अम्मा, तुम खाओ खाना वाना, अब हम चली तो अपन जौन है टिरनिया नहीं छूटी जाई। ले धर ले मोटकी, अब हम ना खाब, हमार बेटवा जात है। चला फिर चली, पाए वाए लाग लई तो चली। तुम कहाँ चल दिया बैग वैग लेके? तुमका को लई जाए रहा? अरे अरे पतोहिया, तोइका को कहा इके साथे जाएगा? अरे मने हमार बेटवा जाए रहा, तोइका थोरे को बोला है। नाही, तुम्हार बेटवा जाए बम्बई कमाए, आ हियाँ हम नौकरानी की तरह काम करी, तुमका नहीं जान परत बूढ़ा। अब हमार नई नवौधा हन, शादी बियाह भवा है, तो का हम नई नवौधा में अकेले रहबै? अरे जाबै इनके सेवा करबै, बनौबै खवौबै, जाए अपन बम्बई में यहाँ ड्यूटी डाटी जइहें, अपन शाम का अइहें बना बनावा पइहें। तुमका तो सोचे चाहिए नई नवौधा है, चलो जाए अपन 2-4 महीना साथे रहे जाए। कह रे छोटकौना, तोहिन कहे का का मेहरिया का अपने तैयार हुए का? अरे नाही अम्मा, हम तो जनता नहीं रहन कि तैयार यार होई के आई हमरे साथे जाए खातिर, हम जानी ऐसे ना तैयार है। हम बताए दई छोटकी, तोइका कहूँ नहीं जाए, घर में रहो, कहूँ जाए के जरूरत नहीं। देसा परदेसा में लड़िका हुआँ कमाई कि तो खर्चा उठाई हुआँ आराम से, अपन तनख्वाह भेजा करी, खर्चा खुराकी हियाँ महीना में चला करी, आ तो जइहे सब खर्चा खराबा खाए उड़ाए बराबर करे रही है। आखिर बड़की तो रहत है बिना मनसवा के अपने, वह तो हुआँ बम्बई में कमात है। अम्मा, ये हो जाई पुरानी दुरानी, इनके बात दूसरी, हम अबे नई नौधान, हमका जाए दियो। हम का कही तो सासू अम्मा, जाए दियो, हमार बात दूसरी, हम पुरानी दुरानी होइंगे, नई नौधा, अबे इनका शादी बियाह भवा, जाए दियो, अब हम घूम टहरिया में 2-4 महीना रह लिया, हमन से दुख साथे चली आई हैं फिर। अम्मा शायद भौजी ठीक है कहा था, जाए दिया बहिन, नई नई शादी भय अपन जौन है हमार ध्यान रखी, तुम्हार बेटवा अपन तगड़ा तंदुरुस्त रही, खवाए पियाए रही, ठीक है रही हमारी खातिर। हाँ, हाँ, जाओ बेटवा, जाओ, तुमहू मेहरिया से हो, जाओ। जाओ, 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 कौनो कांडा करी ना तो पता चल जाई। आजकल की मेहरी ठीक ढंग से रहती नहीं, हमका सब पता है। चलो जाओ, अम्मा परमिशन दे दे, जा पामा लागो, पैलगी कर लियो तो चली। परमिशन राजी खुशी दे देते तो पैलगी कर ले, राजी खुशी दी नहीं तो हम ना पैलगी वैलगी करबे। हाँ, चलो। अच्छा अम्मा, हम चली तो फिर ध्यान रखे अपना, गोड़ लागी। जा भैया जा, बने रहा, नीके रहा। अच्छा भौजी, गोड़ धरी। जाओ देवर, बने रहा, नीके रहा, ध्यान रखे। हम पहुँच गए मुंबई। लियो, आइ गए मुंबई। ठीक है, यहाँ रहे आराम से, हम टहल बहुत अपन ड्यूटी करके आवा करबे, खाना वाना बना के धरे रहवा करो, ठीक है? अरे ठीक, समझ गए तुम्हार बात। ये चूल्हा उल्हा तो कहूँ दिखाते नहीं ना। अरे वैसी बगलिया मइहाँ सब बोरियन मइहाँ भर भर रख के चले गए ना, जब गाँव गए ना ताला वाला बंद करके, अपन निखारा बनाओ खाओ, ठीक है? अच्छा अच्छा ठीक, एक बात और कही, आज थाकी गयन है आए ना गाँव से, आ पहली बार बम्बई आयन है, बम्बई का गृह प्रवेश करेन, तब आज तो कुछ होटल से खाना वाना लाए के खवाई दिया ना, आज से ना बनइबे, काल से बनइबे फिर। अरे यार, बनाए बनाए लिए तू, हियाँ होटलन में खाना बड़ा महंगा मिलत है। ई आए शहर यार, गाँव ना आए। होटल में जाबे 500 रुपया का बच्चा पता लाग जाई, एक एक रुपया पैसा हियाँ बचावे का परत है। हम तो मारिया सौखन के आन है कि चला पहली बार जाइत बम्बई घूमी लई, हियाँ तो कुछ ठिकाने नहीं न। अब का बनाई? बनाए का, वही बेगवा मइहाँ जौन चाउर और दाल पिसान सब निखार के धर, खिचड़ी उचड़ी डाल लियो। काल से बनी सब्जी उब्जी लउबे तो। जाई ती बाहर से मसाला वसाला साग सब्जी खरीद लाई जाए संझा का यहाँ, वहीं से खिचड़ी डारा, वहीं से लौट के खाई था। अच्छा ठीक है, जा तब गोलगप्पा लेके आया हमारी खातिर। अरे यार, ये गाँव ना, बार बार कही तो हर चीज के फरमाइश ना लगावा, आज आई आज फरमाइश शुरू होई गए। अरे ई शहर हुआ है, शहर, हियाँ 10 रुपया मइहाँ गाँव मइहाँ 10 गोलगप्पा मिल जात, हियाँ 10 रुपया में दुइन गोलगप्पा तीन दियात है, उमा कहाँ पेट भरी? अरे तो 10 रुपया काहे लइहा, 100-50 का लइहा तब तो मिली है खाए भर का। ई नानी हमका तो बधिया बैठाए दे हैं, 5000 रुपया है मंजूरी हमारी ड्यूटी पर का। जा तो गोलगप्पा लै आए, वैसे जा साग सब्जी ला, हम तब तक खिचड़ी उचड़ी बना के रखी थे। हाँ, खिचड़ी खाए थोड़े पेट भरे का, आखिर बम्बई आयन है, तो बम्बई मइहाँ ना खाए पिए तो फिर का, इससे अच्छा गाँवे भले। हमारी अम्मा सही कहत रहे, वही के बात मान लई तो एकर लाइन के नहीं आवे वाला रहा। अच्छा ये इठे भुनभुनाओ ना, जाके जल्दी लेके आओ, आ साथ मइहाँ एक पत्ता चाट लगवा लायो। चली अपनी अम्मा से बढ़िया बतलाए ले बैठ के, हाँ, तब अपन बनाई चुनाई। हेलो, हेलो अम्मा। हाँ बिटिया, कैसा है? पहुँच गई बम्बई? अरे अम्मा, पहुँच काहे ना जाब, जस जस सिखाए पढ़े रहा वसे वस चली आन साथे। हाँ, सही करेन अम्मा, चली आन, अबहिन नौ नौधन बियाह शादी भवा, काहे रही अब गाँव में, जहाँ हमार मनसेरुआ रहे हुएँ रहे के चाही। जब पुरानी धुरानी होई जाबे बड़कई जिज्जी की तरह तो हमहू रहबे। चलो बिटिया भले है, नौ नौधा है अबहिन, शौक पूरा हो जाए तुम्हारी, घूम घाम लियो। अब कही के आ रहा फोन आवत है, ई देखो सास हमार हियाँ पीछा न छोड़ी है, सास का फोन आवत है अम्मा। अच्छा बतलाई लिया बच्चा, हाल चाल बताई दिया उनका, अपनी सास का जेठानी का। ठीक है अम्मा, ठीक है। अरे निकी तना पहुँच गई कि नहीं छोटका? चलो ठीक है, देवरे का ध्यान रखियो। हाँ, सास का हाल चाल बताए दे, तो वही कहिन फोन लगाए के पूछ लियो, पहुँच गए कि नहीं सब जने। अच्छा ठीक है, अच्छा घी बैग मइहाँ रखा, निकाल लियो अचार खटाई जौन, ठीक से डब्बा डब्बन में भर के रख दियो, नहीं खराब हो जाई, पानी में पसीज सीज जाए, ठीक है? चलो फिर ठीक है, रखी तो बनाओ खाओ। हाँ, जुआवे से कहि दे पंखा वंखा लगवाई दियो, का जनी कहि भी ते रहत ही। इतना महा कंजूसी करती कमरवा मइहाँ। ई घुसे घुसे हियाँ जू बिगवा, जू गाँवन में रहत रहा, खेती किसानी ऐसी वैसी टहरी तो घूमी तरह। ये कमरा में बंद हुए हुए वो बिगा जू, ड्यूटी पर से आवत कहि दे आज पंखा लगवाई दियो। ये अपन पंखा चला के अपन टीवी भी, नान के टीवी धरे, वहीं देख दिया खिलावा करी, टाइम पास हो जावा करे। कैसे बैठी हो, बनी का खाना वाना? ए, हमारी कमरवा में गर्मी लागत थी, पंखा वंखा लगवाए देतू, जो जानत रहे मेहरिया के लइके आवे है, ती व्यवस्था कइ लेतू। अब लगवाए दियो नीक नीक पंखा ती, बड़ा जू बात, गर्मी बहुत लागत है। अच्छा ठीक है, धीरे धीरे सब व्यवस्था होइ जाई, टेंशन ना लियो। अब 5000 रुपया सैलरी मिलत, अबहिने तो चले आ रहन, एक महीना बीते तब्बे सब व्यवस्था करी पउबे। हमार मालिक अत्ती जल्दी पैसा थोड़े दे दे पहला वही। सही में लइके आई हो? चला ठीक है, फिर लइके आए, पंखा लगाए दिहो, आ जौन जौन कही जौन जौन लइके चले आवा करा खाए पिए खातिर। तुम्हार मेहरिया पहली बार बम्बई आई, तुमका तो खुदे बिना कहे सोचे का चाही। अरे भैया रामदास, सुना है आए गए गाँव से। हाँ भैया आए गए सुनील, आ जाओ भीतरे आ जाओ। अरे ई का भाभी जी साथ में आई का? भाभी जी प्रणाम। प्रणाम भैया प्रणाम, के आई हो तुम? अरे भाभी जी, हम तुम्हरे जौन है मनई के जिगरी दोस्त हइन तुम्हरे पति का। हाँ यार, बैठा, चाह वाह बनवाई, कैसा है, ठीक ठाक है सब? चला, वही दो जने बतलाए, वैसे हम ऐसे अपन काम धंधा धीरे धीरे कर लें। अरे भाभी, बतलाई लियो, पहली बार मिली है। अरे भैया, तुमसे का बतलाई, अपन बतलाओ यार, दोस्त दुई जने। जाओ, चाय वाय बनाए लियो छोटका। अरे नहीं भैया, चाह वाह खाना पीना खाए पी के रूम पर बनाए खाए के तब आयन है। का भैया, कौनो फैमिली उमली नहीं का आपके बीवी बच्चे? अरे नाही भाभी जी, फैमिली उमली सब गाँव में है। अब का करे, हियाँ तीन तीन प्लाट खरीदे हन बम्बई में, यहाँ तीन तीन जगह जमीन है, लेकिन रहवैया कौन है, सब जने गाँव में रहत हैं। बाप रे बाप, तीन तीन प्लाट! हियाँ तो हम पंचे किराए पर रही थे भाई। अरे भाभी जी, तीन तीन प्लाट खरीदे हन, कौनो भी प्लाट में रहो, आपके लिए सब हाजिर है। हमका सार कबो न कहिस होई कि लियो रहा चले तीन तीन प्लाट पर, यहाँ तो जाओ जौन है एक्को मइहाँ रहो जाए। भाभी जी का रहवैया देखो कैसे कही रहा, फ्री मइहाँ दे रहा। अरे यार, भाभी जी का ऐसे गर्मी में साड़ी रहो, कम से कम लाए के पंखा वंखा लगाई दियो। अच्छा ये तुम्हरे बहुत बाढ़ा है ना, तो तुमहिन दई जाओ पंखा पंखा, हमरे नहीं ना तना रुपया, अबहिन गाँव से आन, अबहिन तनखा कहाँ मिली, तो लगवाई दई। अरे बस इतनी सी बात, अब्बे देखो पंखा भेजाई तो तुम्हारे कमरा खातिर अच्छा सा पंखा बढ़िया अबे लगवाई दई था। अरे सही भैया, आज से लगवा दिया भैया, बहुत गर्मी लागत ही कमरा में, यहाँ रहाई से नहीं हुआ था भैया। हाँ, बहुत अच्छे भैया हैं तब। अगला दिन। देखो हम अच्छी लागित कि नहीं, ये सब मेहरियन का देखेन सूट सलवार पहिनती बम्बई में, तो हम कहन हमहू पहिरी थी। अच्छा ठीक है निकी, तो लगतू ती ध्यान से रहे, हमार वो दोनों दोस्त आवत है, हाँ, वो ती थोड़ा हमका लफंडा टाइप में लागत, ती बच के रहे, अब वो हम समझाए दिया बया, ठीक है ना? ज्यादा वही के साथे बातचीत ना करा करो, हमका नीक नहीं लागत। अरे जाओ तुम ड्यूटी पर निश्चिंत रहो, जाओ। अच्छा ठीक है, हम जाए थे फिर संझा का सब्जी वब्जी जौन लावे के है, फोन करके बताई दियो। कहो भाभी जी, पंखा वंखा कहीं भी चल रहा, लगवाए दीन, ठीक अब तो सही से रहतू है। अरे भैया पूछो ना, हम तो कही कि भैया तुम्हरे रुपया बहुत है, सुना है तीन तीन प्लाट है, रुपया तो उते होई तुम्हरे खूब। अरे काहे नहीं, 2 लाख रुपया महीना, अउ बताओ भाभी जी, अउ कौनो चीज के जरूरत है? अरे भैया हम का कहित रहेन, ती एसी लगवाई देतू हमरे घर मा, पंखा मइहाँ हवा वत्ता लागत तो है, लेकिन गरम गरम लागत। एसी लगौतू ती ठंडा ठंडा कमरवा रहत ती, आपो आवा करतू, चाह बैठ के पिया करतू। अच्छा चलो ठीक है, आजे ऑर्डर दे देती, एसी लाग जाई तुम्हरे कमरा में, टेंशन ना लियो, ठीक है? अच्छा एक बात बोली भाभी जी। हाँ हाँ, बोलो ना भैया। ए भाभी जी, आज सूट सलवार पहिया एकदम बिजली गिराए रही, एकदम बिजली। अच्छा, तुम्हरे लिए तो हम पहिरे ना। हाँ? बड़ा जीव बस सही में हियाँ ई कमरा में अकेले रहे रहे। अरे तो चलो हम तुमका बम्बई घुमाई, हियाँ का करतू कमरा में? हियाँ तुम्हरे पति देव सुबेरे के जाए संझे क अइहैं, चलो घुमा लाई तुमका हमरे बाइक में बैठा, मोटरसाइकिल में हियाँ। अच्छा, चलो फिर चलो घूमी नहीं आई चले। सानिया मिर्जा की नथुनिया जान मारेला, सानिया मिर्जा की नथुनिया जान मारेला। ये मनेवा बड़ा तगड़ पार्टी का लागत है, इका फंसाए लई तो कम से कम 5000 रुपया का आवत, हमरे पति कुछ करिन नहीं पउती कौनो शौक, कम से कम इतना पैसा है। चलो ठीक है, अच्छी बात है। अरे भैया, कैसा हाथ लगावत है? पहले बता, तुमका एसी चाही कि ना चाही? अरे भैया, एसी लगवाई दियो, कूलर लगवाई दियो, फ्रिज लाया हमरे कमरा में नहीं, बड़का एलईडी टीवी लाया, वॉशिंग मशीन लाया, कपड़ा धोवे वाली। जब इतना इंतजाम करते, सब कुछ कर दियो। सही में यार, तुम इतनी खूबसूरत हो, इतनी हैंडसम हो, मन करत तुमका देखते रह जाई। तुमका जब से आई, जब से देखे ना, दिल तुम पे आगा, दिल। ये चलो, अच्छा ठीक है, हमार पड़ोसनीवा झांका ताकी लगाए रहत वही खिड़की से, देख ले तो हमरे मनसेधू से बताई दे, समझ गए? दूरी दूरी थोड़ा रहा करो, ज्यादा चिपक चिपकी ना करो। अरे यार, बताई बताई कुछ ना, वही के मुँह पर पैसा फेंक दिया, वही का मुँह बंद। तेरी आँख्या का यूं काजल, मन करे सी गोरी घायल, तू सहज सहज पाँव धर ले, तेरा दिल धड़कावे पायल, हो मन पल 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 याद तेरी तड़पावे से, हो तेरा रूप जिगर बैरण में आग लगावे से। अरे बाप, अरे बाप, हमार तो देख के होश उड़ गए, होश। सही में अम्मा कहत रही का छुटकी के लई ना जाओ, कौनो न कौनो बवाल होइ जाए, बहुत तेज है या बहुत तेज। और या नाही भैया, छोड़ दिया यार, छोड़ दिया, हम ऐसा कुछ नहीं करी रहन, जाहे खातिर तो हमारे मार रहे। हम तो यह पंखवा द्याखा आन है, पंखवा कि ठीक है चलत कि नहीं ठीक है चलत है, जौन हम दीना है। सरऊ पंखवा द्याखा आए रहे, अब तो तुमका हम जेल पहुँचौबे, जेल की हवा पहुँचौबे। हमारी मेहरिया के फंसायो, ओके जुर्म में गिरफ्तार होई हो तुम। अब वहीं पुलिसवा का बुलाई ली ना। अरे बाप रे बाप, अब का होई? आ तोय तो हमें पेट पूछे यह गुल खिलावत है, यही खातिर हमार अम्मा कहत रही, "माँ महतारी के का ना लई जाओ, का ना लई जाओ, बड़ी तेज नानी है।" जब गाँव में यहाँ ये भी इतना नियप्पन करती रही कि हमार अम्मा का विश्वास नहीं रहा, यही से हमार अम्मा कहत रही। अबहिन तोहू कहिया लतियाई था, अच्छे से लतियाई था, अबहिन तोहू का। पहले ऐसे हरामखोर से निपट ले, उठ जल्दी उठ, उठ, अबहिन पुलिस बुलाए तो का पुलिस के हवाले करी, उठ जल्दी उठ। अरे नहीं भैया, हमका क्षमा कर दिया, अब ऐसी गलती कब्बो ना करबे, कब्बो ना करबे भौजी। अरे भाभी जी, कुछ कहा, कुछ कहा भौजी। अरे अम्मा, हे अम्मा हो। अरे ये तो हमरे देवर राजा ही, का भवा देवर राजा, काहे रोवत है? आ देवरानी कहाँ है? अरे कुछ पूछो ना भौजी, कुछ पूछो ना अम्मा, हम का बताई, पूरी रास्ता रोवत पीटत आयन। तुम्हरे देवरानी के चक्कर चली गया रहा हमारे दोस्त पंखा वाले का साथे, हमारे दोस्त का, वही के, हमारे दोस्त के साथे, वही का पुलिस से सारे का पकड़वाई दीना, लइके भाग गए। का जानी कब जेल से छूटी के आवा, लइके भाग गवा, पता ही नहीं ना। यही खातिर हमारे अम्मा कहत रही, "मोहिन ना लई जाओ, ना लई जाओ।" काली का बात माने होई तो ये नौबत ना होते, का मुँह दिखाउबे पूरे गाँव भर का। लियो, जाहे का डर रहा है भवा। अब का जवाब दीन जाई समधिनीन कइहाँ? ओई का महतरीवा का जवाब द्यावे, लइके भाग गई। यही खातिर कही तरह न लई जा बच्चा, हमसे लड़ी झगड़ के, हमसे ऊपर होई के हमार बात नहीं माने, लइके गए। देखे बहिनी होरी, आजकल जौन होत बहिनी होरी, वह ये वीडियो में दिखावा गा। आप लोग का कस लागा, जरूर कमेंट करके बतायो। लाइक कर दियो, दिव्या आर बीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। देवरनिवा का ढूंढा जाए।